हमका भगवान दिहा सब कुछ, तू जवन दियो चुपचाप धरी। हम दैजा वैजा का करबई, नाव लिहा से पाप परी। बचपन से हम दैजा के खिलाफ अबहियों अभियान चलाए हन और बड़े बड़े दैजासुर का हम दरी पे चूँ बोलाए हन। अरे, व्यापार बदे है बहुत काम, गोहूँ चाउर खरिका बेचो, अब अतनो ना गिर जाओ सभे, दैजा खातिर लड़िका बेचो। शुक्ला जी के उत्तम विचार सुनिके हृदय गदगद होइगा कि सच मा दैजा बढ़ते बाढ़त एक बिरवा से बरगद होइगा। फिर से हम बातें के रुख मोड़ेन, "शुक्ला जी, कुछ तो बोल दियो, एक शिष्टाचार स्वरूप सही, कुछ तो आपन मुँह खोल दियो।" याचना भरी बातें सुनिके शुक्ला जी चश्मा ठीक किहिन और लेन देन के मुद्दा पर कुछ बातें के तस्दीक किहिन। अब तुहसे हम का कही मिसिर, कुछ जुग जबान अइसन होइगा, नट्टो कुसबंधिया पावत हैं, चौपहिया तो फैशन होइगा। ई तो सभई दिया, तो मैं का तुहसे बताई कि अब तुहसे हम का कही मिसिर, कुछ जुग जबान अइसन होइगा और नट्टो कुसबंधिया पावत हैं, चौपहिया तो फैशन होइगा। और कपड़ा लत्ता के कौन बात, ई सबके घर मा आवत है। कोई हमरे घर चुप्पे है, कोई कुल बैठ गिनावत है। हाँ, साइज मा ना फर्क पड़े, यह नाते फोन मिलाए लिहो, या जायो करे खरीदारी तो घर से कोई बलाए लिहो। और जब हियरत हो बिटिया के बियाह, तो अतना तो सोचे होइहो, गाड़ी घोड़ा के इंतजाम तो टेटे मा कोचे होइहो। गाड़ी घोड़ा के इंतजाम तो टेटे मा कोचे होइहो। और दैजे म सोना चांदी मांगे, तो वह के जीबे लानत है। मुल मोहर दूध पियउआ के हर बिटिया वाला जानत है, ओमा का तुहसे हम बताई। और देखे मा जवन नीक लागे, चमकौआ साजो सज्ज करे, कि बोरब बैठ खवावे के फिर से जू के उखमज्ज करे। अरे, यही बाते के बांधो गांठ मिसिर, सेवा मइहाँ ना कसर रहे, और तिलकी मा हमसे बफर लियो और हुओं दुआरे बफर रहे। हाँ, खइहें सब चाउमीन पिज्जा, बर्गर ठंडा पूड़ी पानी, और अब के गोड़ धोआवत है, के घोरी बैठ मिर्चवानी। हाँ, और यही जुग मा जेकरे हियाँ पाँति मा बैठे खात उकुरुआ हैं, दुनिया वह दरवज्जे थुक्का, ये सात जनम के बुढ़ुआ हैं। और मर्दे के हुए जबान मिसिर, शुक्ला जी कहिन कि मर्दे के हुए जबान मिसिर, ना 1 इंच पीछे भगबे, और चाहे जस मौसम हुए मुला, 9 बजे रात गोला दगबे। और 1 घंटा मा सब निपट जाए, 10 बजे दुआरे चार हुए, और मौके मौके मेहरायो ना कि बिन मिज्जक तकरार हुए। मौके मौके मेहरायो ना कि बिन मिज्जक तकरार हुए। हम अबहिन से ही चाहित है, हर जगह मामला फर्च रहे, और बिन कीच काच तू खड़ा मिलो, जब जहाँ जवन जस खर्च रहे। और का हम कहबे तब्बे देहो, अपनो का कुछ बिलगाए के चाही। लड़कई उमिर तो है नाही, सब समझत होइहो गलत सही। दैजा से नफरत है हमका। हम दहेज विरोधी अभियान के अध्यक्ष हन। शुक्ला जी कहिन कि दैजा से नफरत है हमका, मुल नेग चार तो जायज है। जब वहमा होई लिपिर झिपिर, तब उ एकदम नाजायज है। और नेता मंत्री प्रधान तलुक कुछ छोट बड़ा से परिचय है। हे मिसिर, दुआरे देख लिहो, हमका तो यही चीज के भय है। और कुछ किरिया मान बरतिहा मा, ना हुआ छुआ छित्तर खइहें, और काका पित्ती 10-5 जने तिरथा भिया भित्तर खइहें। और जब भात खाए अंगनम जइहें, तैसे थरियम धरवाए दिहो, 21 से नी 51 तक कुछ ठीक ठाक करवाए दिहो। अब सुनो का कहिन कि संकल्प किहो वो दई डार्यो, संकल्प किहो वो दई डार्यो, ना लेन देन बज्झैल हुए, रिश्ता मजबूत करो खाली, रुपया तो हाथे क मैल हुए। हाँ, रिश्ता मजबूत करो खाली, रुपया तो हाथे क मैल हुए। और सुनिके उनके दुई मुही बात, मन ही मन दीन 60 गारी, जे पूते के व्यापार करी, उ का समझी दुनियादारी। बचपन से लइके आज तलुक अपने जूघस हम पाले हन। हर बिटिया के बाप के यह दर्द है कि बचपन से लइके आज तलुक अपने जूघस हम पाले हन, और कुकरो भूके तो खड़ा सुनी, आखिर हम बिटिया वाले हन। उल्टा सीधा मांग जांच होए लागत है लोगन के कि फिर से बिटिया के मुँह देखान, सोचेन ई अब ना दुखी रहे, हम रूख सूख दिन काट लेब, बिटिया अपने घर सुखी रहे। बस यह सोच हाँ हाँ भरते भइया सब तय तुकार होइगा। हे सुकुल सम्हारो, मूड़े पर दैजा के बहुत भार होइगा। तो बनवत तिलक सोही तीन्यू, ई निपटा कांखा कांखी मा, अउ आगे बियाह निर्वाह किहो, बोले आंसू भरी आँखी मा। अब देखो बरात कौन मेर चली है शुक्ला जी के वहाँ से कि पच्छू जस चौंधा घस दलके, यही मेर चले सब गरगरात, और सुहतात खात दुंदुआत रात 9 बजत बजत पहुँची बरात। हाँ, और उतरे सब हाली हाली से, कुछ कूदे चलत टराली से, कुछ सफर काट के बफर लिहिन, कुछ झांके बस के जाली से। ई खबर पहुँच गई टोला मा कि दुल्हा है उड़न खटोला मा। ई खबर पहुँच गई टोला मा, दुल्हा है उड़न खटोला मा, मियाना मा। ई खबर पहुँच गई टोला मा, दुल्हा है उड़न खटोला मा। और वहवर भीतर झोलम पहुँचा, यहवर दुल्हा बेदी बैठा, भीतर पहुँचा कुछ झोला मा। और जीजा फूफक बलवाए लिहिन, टिहुना से गोड़ धोवाए लिहिन, और पचबरन भवा तैसे समधी गाड़ी के बात चलाए दिहिन। कहानी हियाँ मोड़ लेथी भइया कि पचबरन भवा तैसे समधी गाड़ी के बात चलाए दिहिन। अब बिटिया के जे बाप रहे, उनके नाम रहा छेदी मिसिर। तो शुक्ला जी कहिन कि छेदी सुन ल्यो, बेदिन पइहाँ गाड़ी के चाभी जब ना आई, तो ई बरात दुल्हा लइके फिर भीजन गोड़ लौट जाई। हाँ, सुन ल्यो, छेदी सुन ल्यो, बेदिन पइहाँ गाड़ी के चाभी जब ना आई, तो ई बरात दुल्हा लइके फिर भीजन गोड़ लौट जाई। अब क्या के बियाह, क्या के भांवर, अत्यन पर टिन्न पुन्न होइगा। और अतरी आंकर बतकही सुनिन, मिसरऊ के मूड़ सुन्न होइगा। कि जंजीर अंगूठी के बल पे निपटी ना औने पौने मा। तब धइके पगड़ी मिसिर कहिन, लै लिहो सुकुल कुछ गौने मा। कहिन, बेड़िया तोहरे गड़िया खातिर हम कहाँ तलुक बर्दाश्त करी? बेड़िया तोहरे गड़िया खातिर हम कहाँ तलुक बर्दाश्त करी? और तोहरे पगड़ी के चक्कर मा का घर के सत्यानाश करी? तोहरे पगड़ी के चक्कर मा का घर के सत्यानाश करी? फिर मुक्का थपरा चले लाग और भगदड़ मच गए राती मा। जे जौने लायक रहे भिया ते पाइन सभे बराती मा। लड़िका से बूढ़ पुरनिया तक ना बचे, सभे खलियावा गे, और चौधरी पंच प्रधान तलुक चौकिन पर चप्पलियावा गे। अरे बाप! और डीजे पर दुल्हा के दोस्त सभे मारा से अधिक लथारा गे। वह बहुत जने किरिया खाइन, ना लौट बरात दोबारा गे। कि नाना के ताना बाना मा यह मेर के धोबिया क पाट परा। नानो के बलाए लीन ना कि नाती के बियाह है बप्पा, आयो, उनके अम्मा लड़कवा के। तो नाना के ताना बाना मा यह मेर के धोबिया क पाट परा, जे मामा गामा बना रहे, त्याके पैजामा फाट परा। फूफा खटिया से खाले गिर गए, दुई जन के हाथा पाई मा, वही जतना नेग चार पाइन, उ कुलिहों लाग दवाई मा। अब बताओ, और समधी पर सनन सनन सोटा, गाँवे खुरसंडा भांज दिहिन, जहुलिक समधी संभड़े तहुलिक देह लाठिन लाठी गांज दिहिन। अब बताओ, अब पूते के बियाह, महतारी खुश, हुआँ का पता कि हियाँ का महाभारत रचिगा कि पूते के बियाह महतारी खुश, मुल हुआँ दई वनहोन किहिन, बस हाल चाल जाने खरती घर से सुकलाइन फोन किहिन। सुकलाइन बात बिगड़ गए है, हम सबके जीव के काल परा है, लाठी डंडा चलत हियाँ, तू पूछत हो जयमाल परा। है लाठी डंडा चलत हियाँ, तू पूछत हो जयमाल परा। अब कुछ लाग गए, कुछ जाग गए, कुछ गारी गोला दाग गए, कुछ सलटावे में बाझे तब्बो आधा से ज्यादा तो भाग गए। कुछ मन मा तो कुछ खुलेआम सुकला का दुरियावे लागे, और दुई चार जने कांखत कहरत समधी का समझावे लागे कि ई लड़कपना छोड़ो सुकला, परिहौ दैजा के खेले मा, तो अतना मान चलो सुकला कि कटी बुढ़ापा जेले मा। और जतने आपन है गोई मिलान, वहमा निकरो सबसे बिलान। अब नाक कटी तब का पइहो जो भवा बुढ़ौती मा चलान। अब मिसरे क हाथ पाँव जोरो, और ना कौनो रस्ता है। अरे जो गोड़े गिरे मिले दुलहिन, तब्बो समझो कि सस्ता है। और ना लिहो फैसला तू ढंग के, बस घूमो खाली घूम घूम, और ये अकिल ठिकाने तब आई जब जइहो कान्हक जन्मभूमि। कुछ समझाओ इनका, शुक्ला जी का, शुक्लो जी का हालत खराब रहे। और मिसिरऊ के बिटिया पढ़ी लिखी, तू गुनी नीक पतुआ पइहो। और तीसरे पनमा हो चल सुकुल, का दैजा टिकठिव लइ जइहो। लड़िका है नाखुश यही कुल से, लड़िकऊ से हाथ धोए लेहो। है बनी साहिबी ऊ घर मा, वहसे तू हाथ धोए लेहो। लड़िका है नाखुश यही कुल से, आपन औकात टोए लेहो। है बनी साहिबी ऊ घर मा, लड़िकऊ से हाथ धोए लेहो। और है कहत लड़िकवा बप्पा के, है कहत लड़िकवा दैजा से का भूख मरी ना बप्पा के, और ई हम दुई जन के तनखाहे से का पेट भरी ना बप्पा के। तू मीठे मीठ तिताई गयो, सब समझावत है उनके गोई मिलान शुक्ला का कि तू मीठे मीठ तिताई गयो, तुहका ना तनिक गम भवा है, और संझे से गंद मचाए हो का गुहा बिथारी कम भवा है। भागत तीगत और समझावत पहुँचे सब उखड़ी सांसे मा, सोचई बहुत गलत होइगा, सब बैठ बटुर जनवासे मा। गलती भय हमसे बहुत बड़ी, हे मिसिर होइ सके क्षमा करो, ई गाड़ी घोड़ा नेग चार सब अपनन घर मा जमा करो। बस प्यार दुलार दियो आपन, आउर कुल से परहेज रही। अब सात पुश्त हमरे घर मा, बस दुल्हिन सिर्फ दहेज रही, बस दुल्हिन सिर्फ दहेज रही। बहुत बहुत धन्यवाद। आप लोग देखा जाए कि बिटिया पक्ष भी अपने समकक्ष मा बियाह करे तो ठीक रही, लेकिन लोग देखत हैं कि लड़का अच्छा है तो वह लालच मा थोड़ा बढ़ जात हैं आगे, बादी मा पछतावा के अलावा और कुछ नहीं होते। तो आप लोग ध्यान दें, दहेज प्रथा कुल मिलाए खत्म करे के चाही। स्वेच्छा से देउ ठीक है, लेकिन दबाव न दे के चाही। बहुत बहुत धन्यवाद। कमेंट जरूर किया जी, आशीर्वाद दिया जी, आप लोगन के निरंतर आशीर्वाद मिलत है। जय सीताराम।